फूलन देवी, ए फूलन देवी, फूलन देवी। अरे राम, तू भैंसिया के दुहे गए रहो कि भैंसिया से बाज पर आ रहे हो? इतना चोट कैसे तोहरे लाग गए, आय? कुछ पूछबे ना करो, आजकल के कलजुगहा लड़के सारे इतना दुष्ट हैं, बड़ी बदमाश हैं, बड़े हरामी होत हैं कलजुगहा लड़के सारे। हम निधर के बैठा भैंस वहीं दुहत रहेन और धुरकुल्ली के लड़का वहीं ससुरा गोली खेलत रहा। पता नहीं का ओकरे खुराफाती दिमाग में आवा कि उ भैंसिया का लुकड़ी लइके खोद दिहिस और भैंस हम्मे लाते से मारिसि। जवन लात भैंसिया मारिसि फूलन देवी कि जौन है हम चार पांच घुमड़ैया खाए हन, कौनो हिसाबे जान ल्यो कि जान बच गए है, बस यतने हमार है और कुछ नाहीं। देखो कौनो हिसाबे घरे चला आए हन, जान बच गए है। दूधवो कुल अड़ाई गए है और वहीं जौन है खुटवा गाड़ा रहा, वह खुटवा हमरे मुड़वा पे लाग है, वहीं हम बेहोश परा रहन। कम से कम 20 मिनट तो हम परा रहन, उठ नाई पाए हन। उठे हन कौनो हिसाबे हिलत डोलत कांपत जौन है आइत हन, रेंगत रेंगत घरे पहुँचे हन अभी है। हालत खराब है एकदम। तू रुको यहीं, हम्मे पहिले धुरकुल्ली से निपटे दियो। मने बताओ, ई कवन खुराफात लड़के हुए? अब्बे कहूँ दाएं बाएं देख के भैंसिया तोहरे ऊपरे गिर परी होती तो अब्बे तोहार जीव चला जात, मने हम बेघर होइ जाइत। ई कवन बात हुई? लड़के बड़ा हरामी होइ गए हैं। देखे दो हम्मे धुरकुल्ली के पहिले आज। कहो धुरकुल्ली के दुलहिन, ई कौन आदत हो तोहरे लड़का पड़िका के? अब्बे जियरे लइ लिहे होते हमरे मालिक के। लड़का है, लड़कन घतिन न है। ई मने कौन खुराफात करत है? ये गए रहे बेचारू जौन है दूध दुहे, अब बताओ, मैं भैंस के गाड़ी में खोस दीन डंडा, अब भैंस यन्ने उ बुरा लात मारिस कि ये फड़िए फड़ी खाए नहीं कौनो हिसाबे, तो यहाँ तक आइ गए हिलत डोलत, आज तो अब्बे ये मरी जाते, हमें तो बेघर कइ दिए होती तू। बेमतलब के तो फालतू बात किहू ना फूलन देवी दीदी। ये अपने मनई तू समझाए नहीं पौती, गांव भर के लड़कन का बटुअर के जौन है एक एक रुपये के चूरन बांटत हैं, इनके आदत तू जनते नाहीं हो। चूरन दई के गांव भर के लड़कन से कहत हैं, कहो कि बप्पा हुई तोहार। अब बताओ, यन्ने बप्पा बनाई लिहे तो अपने बप्पा का काव कहिए? मने ई कौन बात हुए? चूरन बांट के लड़कन से कहत हैं तोहार बप्पा हुई। जब यका कुल करत रहे तब नाई जानत रहे, तब हमरे लड़का की कुल कहिन तो उ तो हमरे लड़का घरे आवा, हम्मे बताइस कि जौन है यकर जौन है न खामियाजा भुगते के परी, न हम छोड़ब नाई। तो बताओ ई कौन बात हो जौन है कहत हैं कि बप्पा कहो? और कह दो कि ई कुल आदत छोड़ दिए बप्पा कहुआ वाला, नीक से मनई गतिन न है, तब ओकरे बाद कौनो बात नाई होई। अरे तो मजाक हंसी मस्करी खत्ती केहू कुएं परनवे लइ ली हैं? इतना बड़ा बाणासुर भा है वह, अब तू लड़कन का नाई संभाल पौती, वो आई हूँ हमसे बाजे तू। हे भौजी, ऐसा है, जब धुरकुल्ली पांड़े जब यह धरती पर अभी जिंदा हैं तो उनके लड़का से केउ काहे बप्पा बोलवावे? हमरे मेहरारू से बिल्कुल मत लपटियाना, नहीं तो बहुत बुरा हो जाएगा। बहुत दिन से हम अवॉइड कर रहे हैं इस बात को, बहुत दिन से। अभी कौनो एक्शन ना लिहन। और पांड़े जी, अपने आदत के अंदर सुधार डाल लियो, नहीं तो धुरकुल्ली बहुत खतरनाक आदमी है। हथियार छोड़ा है हमने, हथियार चलाना नहीं भूले हैं। पांड़े जी, सुधर जाओ, अभी समय है, अपने आदत में सुधार डालो, नहीं हमसे बुरा केउ होई नहीं। जितने हम प्रेम से बोलित हन, उतने खोपड़ी पे ना चढ़ जाए धुरकुल्ले, बहुते बुरा होई। एक तो बताओ, उन्हें खूने खच्चर कइ डारिस तोहार लड़का, और तोरे दोनों परानी ऊपरे चढ़ा जातो ना बोलित हन तो। आओ, उठाओ हथियार, देखित हन, तोरे ही खाली हथियार है, हमरो हथियार है, उठाओ हथियार, देखाइत हन अब्बे। अरे देवी जी, पहिले हम्मे कौनो दवाई दूध दई दो, पहिले हरदी पियाज कई दो, हमरे चोटिया कुछ लगाई दो, हमार हालत है खराब, ओकरे बाद देखा जाई। ओकरे बाद हरबा हथियार उठाओ। मने बताओ, दोहरन का एकदम बुद्धिये भ्रष्ट होई गा है। तू ही जो ठीक होते तो हम्मे इनसे सबसे लागे लपटियाए परत, वहीं खड़ा रहो इज्जत से ने, वतने भलाई है, बहुते बुराई होई। अब्बे तुम्हें औरो धुनब, ओकरे बाद हरदी और दवाई लागी। मने बताओ, अपने लड़कन से बप्पा कहवाए के इनके पेट नाय भरत है, गांव भर के लड़कन के जौन है बप्पा कहवाए के इन्हें बड़ा आनंद आवत है। इहो बताओ, ऐसन लीला करत हो कि मना कहत है और तुम्हें कूची तब हरदी पियाज तोहार करी हम। ठाड़ रहो इज्जत से तू, बस उतने भलाई है। देखो यह जबरई जबरदस्ती, हम इतना मेहनत कइके लौंडा पैदा किया, पाल पोस के इतना बड़ा किया, और यह 1 रुपया के चूरन दइके लड़िका के बप्पा बनाइ लिहिन पट से, तुरंत बप्पा बोलवावत हैं लड़कन से, ऐसन जबरई है। बताओ भैया, बताओ, ई जाने कहाँ के कायदा कानून हुए। जबरई छोड़ दियो पांड़े, नहीं तो गांव के रिश्तेदार हो, यही के नाते तुम्हें अबसी बार हम छोड़े देइ थे, लेकिन अगली बार हम तुम्हें छोड़ब ना, हमसे बुरा केउ होई नहीं। ये आदत आपन सुधार लियो, नहीं तो हमसे बुरा कोई होई नहीं, बहुते बुरा आदमी हन हम। नहीं तो अभी पता नहीं काव कई डरते हैं जौन है धुरकुल्ली है गांव के अंदर। बहुते खतरनाक आदमी हूँ धुरकुल्ली हम, हमारा नाम है धुरकुल्ली, बहुत खतरनाक हूँ। यह चोटिया हमरे जो ना लाग होत धुरकुल्ली, तो अब्बे तुहें देखाई दीत कि जौन है झगड़ा का हुअत है। अब्बे तोहार मार करनी बनाई दीत, लेकिन हम खुद चोटान हन, उठ नाई पाइत हन, तो तुहें का हम बताई। दुई दिन, बस दुई दिन मा हम ठीक होइ जाबे। ओकरे बाद आयो, जतना जने हुए तोहरे, ओकरे बाद हम अकेले तोहरेन सबसे निपट ना लिहा। एकदम हालत पंचर कर देउ। दुई दिन खाली रुक जाओ, बस ठीक होए दो हम्मे, ओकरे बाद एक एक जनी क पटक पटक लोटाए लोटाए ही मारब। पहिले तू हमसे निपटो, अब तू पहिले यका बताओ कि गांव भर के लड़कन का तू काहे बप्पा कहुआवत हो अपने आप से? पहिले तू एकर फैसला करो और ओकरे बाद तू जाओ दूसरे से निपटे। सुनो, पहिले चलो घर के अंदर, चलो। हाँ, यका तू बहुत नीक से क्लियर कइ लिहो, और ओकरे बाद दोबारा अइसन किहो ना। अभी तो लड़िका अइसन किहिसी, ओकरे बाद मा हमरे अइसन करब तो उठे लायक तू नाय बचबो, वहीं धरे धरा धरे रहि जाबो, शमशान घाट पहुँच जाबो तू। बहुते खतरनाक।